बहिनी, अबहीं टहल बूत कइके हम छुट्टी पावत ही। अरे ललका जिज्जी, देखत ह बहिनी, अबहीं हम टहल बूत कइके छुट्टी पाएन, हम कहेन चली 1 घंटा पहुड़ बैठ जाई, आराम कइली दुपहरिया भर। आइ गई दखिनाही, पता नाय काहे के ताईं। हाँ दखिनाहो बहिनी, बतावा का आए? अरे ललका बहिनी, अब का बताई हम, सुनेन है बड़की जिज्जी के बूढ़ा बीमार हैं बहुत जोर। आ हम जात रहेन देखे त हम कहेन ला ललको बहिनी के बलाइ ली, ओनहु के सथवा ले चली देखि आवे। अब बड़की जिज्जी हइये नाय ना, नाहीं त कहिहैं कि हमरे बूढ़ा बीमार रही, ललकी दखिनाही देखइउ ना आई। अब बड़की जिज्जी के जनती नहीं है, तुरंते कहि देइहैं वे। अरे हाँ दखिनाहो बहिनी, ठीक है कहत है, चला देखि आई फिर। अरे मोरी मइया, बुढ़पिया होई गई बा जंजाल, जाँगर के घटने से। ना समझे दुखवा बेटवा पतोहिया, बुढ़पिया होई गई बा जंजाल, जाँगर के घटने से। अरे बहिनी, ना हमार तकलीफिया हमार बेटौने समझे, ना हमार पतोहिए समझे। अब काव करे बुढ़िया बेचारी। अरे बहिनी हरौ, काव बताई अब, आज एक हफ्ता से बीमार अही बूढ़ मनई, ए बुढ़िया केहू ना पूछत है। अरे बहिनी, एक ठी हमार मोटकी पतोहिया बाय, उ तो नैहरे में जाए के बैठी बाय दादा। अरे दखिनाहो बहिनी, सुनतिया हा, सुनतिया हा, ई बुढ़ियवा सही में लागत है बहुत जोर बीमारी है। अरे हाँ ललका बहिनी, बुढ़ियवा जौन मेर कहरतिया है और जौन मेर पहुड़ी है, देख के तो यह लागत है कि बहुत जोर बीमारी है बेचारी। यक्का तो देखती नहीं है ललका बहिनी, बुढ़ियवा बेचारी कौन मेर आपन दुख बतावत रही ही बेचारी। अरे हाँ दखिनाहो बहिनी, अब काव बताई, बड़की जिज्जी के करे के नाय चाही। बतावा बुढ़िया बीमारी है, अपना जाए के नैहरे में बैठी हैं। बतावा बुढ़िया बीमारी है, उनका नैहरे जाए के रहा है। अरे ललका बहिनी, ठीक है कहतिया है, जस बड़की जिज्जी अपने बूढ़ा के साथे करतिया है, यस करे के नाय चाही। बतावा, हमरे तो बुढ़ियवे नाय ना, अगर हमरे बूढ़ा होती तो हम यस कबो न करित बड़की जिज्जी के नाय। अरे हाँ दखिनाहो बहिनी, चला बुढ़िया के लगा पूछी ओकर हाल चाल बेचारी के। अरे मोरे रमवा, अरे भगवान, अरे हमें बूढ़ पुरनिया मनई के काहे इतना तकलीफ देत है भगवान? अरे अम्मा, का होइगा तुमका? इतना जोर जोर कहरती है अम्मा। हम तो जनबे न भएन तू बीमारी है। ई तो दखिनाही गए हमरे घरा, उहे बताइस कि बड़की जिज्जी के बूढ़ा के तबीयत खराबी है, उहे बलाए के लाई हमका, हम तो जनती न रहेन। अरे ललका बहिनी, अब लागत है ई बुढ़िया बचे ना। अरे अम्मा, यस काहे बोलत है अम्मा? शुभ शुभ बोला अम्मा, शुभ शुभ। बेकार के बात न सोचा अम्मा तू। अबहीं तोहार बहुत बड़ी जिंदगी है अम्मा। अरे ललका बहिनी, ई बुढ़िया सहिए कहती है। अरे ललका बहिनी, बड़की जिज्जी के बूढ़ा के हालत देख के हमरे तो बड़ी रोवाई आवत है ललका बहिनी। अब इनके दुख हमसे देख नाय जात है ललका बहिनी, सहिए कहत है ललका बहिनी। अरे दखिनाहो बहिनी, चुप रहती हो, शुभ शुभ बोलती हो दखिनाहो बहिनी। अम्मा के तबीयत खराब है दखिनाहो बहिनी, देखत या, यही में तू और उलझन अम्मा के डावत या बोल के। किंचा नीक नुक बात करा, अम्मा के जीव बहले। एहन तो यही मेर बोलबू तो अम्मा के जीव और छोट होई जाए। अरे ललका बहिनी, हमारी है एक बतिया मान लेती हो, हमरे मोटकी पतोहिया के संदेशवा भेजाए दिया कि तोहार बुढ़ियावा बहुत जोर बीमारी है, कम से कम अब तो चली आवा। अरे ठीक है अम्मा, ठीक है, तू चिंता ना करा, अब्बे देखा हम संदेश भेजाए के बड़की जिज्जी के मंगाई तही। अरे हाँ अम्मा, ललका बहिनी ठीके कहती हैं अम्मा, अब्बे संदेश देवाए के बड़की जिज्जी के अब्बे हम बलुआवत ही दोनों जनी, टेंशन न लिया तू। अरे अम्मा घबरा ना तू, उठ के बैठबू तो। अरे ललका बहिनी ठीके कहती हैं अम्मा, उठ के बैठा तो थोड़ा अच्छा लागे, ज्यादा घबराई गया है तू। अरे ललका दखिनाहो बहिनी, उठत ही बच्चा, उठत ही पुतऊ। उठा अम्मा, हम उठावत ही, उठा। अरे अम्मा, चमेलिया कहाँ गए? अरे ललका बहिनी, चमेलिया हियहीं रही है बहिनी। अरे बहिनी, वसे एक गिलास पानी माँगे तो कहती है बुढ़िया, उ तो चुप्पे पहुड़ी रहा, यहीं कहरा। अरे बहिनी, पनियो नाय दिहिस हमका, मारे पियास के रहाइस नाय रही बहिनी, तो गएन उठ के नलकवा से भर के एक गिलास पानी पी के आई के पहुड़ गएन। अरे बहिनी, लागत रहा जियरा निकरि जाए हमार पनिया बिना, कौनो जतन गएन नलकवा तक का पनिया के ताए। आई हो मोरी मइया, बड़की जिज्जी यस करत रही ही। अब बतावा, चमेलिया ऐसे करे लाग। चमेलिया, ओ चमेलिया। का है ललका काकी? ओ चमेलिया, ओ तोहार दादी पानी माँगी ही, तो एक गिलास पानी नाय दिहू? अब का करी ललका चाची, इनका कहन तो दादी से, जा पनिया भर के पी लिया, हमें खेले जाए के देर होत रही ही। अच्छा चमेलिया हो, पहिले जब बीमार आजार रहे, जौन माँगे ओका दिए के चाही कि खेलब तुमका जरूरी है, हैं? ये सिखाए हैं बड़की जिज्जी तुमका? अब का करी ललका चाची हम, हमार अम्मा कबो हमका कहती नाहीं कौनो काम में का। यही से हम चली गए ने, पनिया नाहीं देने, तो काहे इतना हमका तू डांटती है जोर जोर? आई हो मोरी मइया, देखत यह ललका बहिनी, देखा चमेलिया का टपर टपर कैसे जबान चलावत है। और बड़की जिज्जी एका सहूरो नाहीं सिखाए हैं कौनो, छोटे बड़े कौनो अदबई नाहीं सिखाए हैं। और ठीके कहती है दखिनहा बहिनी, सब कमी बड़की जिज्जी में है। बतावा, एका चमेलिया के सहूर सिखाए हैं, तौने बड़की जिज्जी कहिहैं कि हमरे बुढ़ियवा के सब गलती है। ललकी दखिनाही, हमार कौनो गलती ना, हमार बुढ़ियवा यस करत वस करत है। आई हो मोरे बपाई दादा, देखत यह बहिनी हरो, दुइ दिन की ताईं हम काव नैहरे चली गएन। ये ललकी दखिनाही आई, हमरे बुढ़ियवो से कवन मेर मुँहे मुँह जोर के देखत यह फुसुर फुसुर कैसे बतलाती हैं। ऊपर से हमरे चमेलिया को चार झाड़ सुनावती हैं। इतना बड़ी होई गई हमार चमेली बिटिया, कबो हम डांटेन नाय। ए ललका दखिनहा हमरे बिटिया का कैसे कितना जोर जोर डांटती हैं बहिनी। इहे आय बहिनी, दूसरे के गेदहरा केहू कदर नाय जानत। भल केहन बहिनी हम चली आएन आज हम। ललकी दखिनाही कारामात देख तो लेहन अपनी आँखी। हमार अम्मा आई गई, हमार अम्मा आई गई। ललका दखिनहा चाची देखा, हमार अम्मा तोरे पिछवा खड़ी है, देखा। देखत यहाँ अम्मा, बड़की जिज्जी आई के चुप्पे खड़ी होई के अपने सबके बात चुप्पे चुप्पे सुनत यहाँ, बोलबो ना भई एक्को आखर। अरे हाँ ललका बहिनी, ठीकै कहत यहाँ। ये बड़की जिज्जी अपने सबके बतिया वनात रही पिछवा चुप्पे आई के। अब्बे देखा अपने सबके ऊपर केतना गुस्सा उतारत ही बड़की जिज्जी। अरे ललकी दखिनाही, ओहरिया का मुँह घुमाए के खड़ी आ दुइनो मिला? अरे, अरे, अरे बड़की जिज्जी, कब आई हो तू? हाँ बड़की जिज्जी, तू तो नैहरे गई रही हो, कब आई हो तू? आ हमका देख के ललका दखिनहा तो चौंक गई दुइनो जनी, का है बड़ा बड़ा मुँह बाए है। हे अम्मा, ललका दखिनहा चाची कब से आई हैं दादी के लगे? ठीक है अम्मा, तो ललका दखिनहा चाची से बतला, हम जाई तई खेले आए। अरे जा चमेली बिटिया जा। अरे हमें काफी देर होई गया खड़ी रहन है, बोलेन ना खाली। जौनी मेर तू हमरे चमेली बिटिया के डांटत रही हो, बतावा इस डांटे के चाही केहू गेद गेदहरा का? जौनी मेर तू दुइनो जनी डांटे चली है हमरे चमेली बिटिया का। राम के मर्जी, इतनी बड़ी हमार चमेली बिटिया होई गई, कबो हम उनका डांटेन नाय। और तू दुइनो जनी हमरे बिटिया कैसे डांटी हुआ है? और का करे आई रहे दुइनो जनी तू हमरे घरा? अरे बड़की जिज्जी, हम कुछु लई जाए ना आई रहन तोरे घरा, ना कुछु मांगे आई रहन है। तोरे मनमा होए कि ललकी दखिनाही हमरे घरा कुछ मंगाई ना आई रही, हमार चमेली बिटिया ना दियत रही, वही के ताईं डांटत रही। हम कुछु मांगे वांगे ना आई रहन है। ई गलतफहमी अपने दिमाग से निकाल लिया बड़की जिज्जी। अरे हाँ बड़की जिज्जी, हमरे सबही ठीकै कहत ही, हम कुछु मांगे वांगे ना आई रहन। उ तो सुनेन है कि तोरे बूढ़ा के तबीयत बहुत जोर खराब है, वह देखे चली आई रहन। आई हो मोरी मइया, ललका भतार काटा, तोहरे बूढ़ा बाटी, तू अपने बूढ़ा क कबो सेवा कियो कि आए गयो हमरे बूढ़ा क सेवा करे? सेवा करे ना आई है, तू हमरे बूढ़ा क भड़कावे आई है हमरे खिलाफ। और इनके दखिनहा तो बूढ़ा ही नाहीं ना, यो भतार काटा आई गए हैं भड़कावे के ताईं बुढ़िया का। अरे नाही बड़की जिज्जी, भड़कावे ना आई है बड़की जिज्जी, तोरे बूढ़ा के तबीयतिया खराब रही, सुनेन तो ना रहा, इस भाई चली आयन। चला हम तोहरे दुइ जनी के बात मान लेहन, हमरे बूढ़ा के तबीयत रही खराब तो आई रहू तू दुइनो जनी देखे। जाए से पहिले हम 5 दिन के दवाई लइके धइ के गए रहन इनके बूढ़ा के ताईं, और देखाई के इनका डॉक्टर बुलाए रहन है, 1000 के दवाई इनके बूढ़ा करायन है। पूछ लिया इनसे बूढ़ा से, तब हम नैहरे गए हैं। बूढ़ा खइहैं दवाई, टनटन रहिहैं, अपन गेद गेदहरा देखिहैं, घर दुआर देखिहैं, जाई हम अपने नैहरवा घूम आई, 4 दिन जीवान होई जाए। 5 दिन के दवाई धइ के गए हैं, आज तीसरे दिन हम लौट के आवत ही। हमरे न रहे पे कुछ उल्टा सीधा बनाई खाई, यही से बीमार पड़ी हैं ये। और हम इनकी ताईं दवाई लइके धइ के कराए के गए रहन, आराम रहा है। अरे बड़की जिज्जी, हम तो जनबे न भयन दादा, तू दवाइया कराए के गई रही हो अम्मा के। अम्मा एक्को आखर बतउबो नाय भई कि मोटकी दवाइया कराए के गई रही ही, सांसो नाय लिही, और हमहू का नाय पता रहा कि बड़की जिज्जी है बतिया का। अब काऊ बतइहैं ये बूढ़ा, हमरी जगह इतना इनके बिटिया कइ देहे हुअत, तो अरे पूरे गाँव जाती बाँटी अउती बूढ़ा, ये बेमार न होती फिर। एका बताए अउती सबसे कि हमार बिटिया 1000 का दवाई कराए के गया है, हमरी ताईं 5 दिन के दवाई धइ के गया है। ललका दखिनहा, हम पतुआ होई ना, हमार बखान कहाँ से करिहैं? चाहे जतना हम इनके बूढ़ा के साथे कइ दी थी, ये बूढ़ा हमें समझती नाय, यही से इनके बूढ़ा के ऊपर हमरे गुस्सा लागत है। तनको ई बुढ़िया हमें नाय समझत। बतावा बहिनी, हमरे घरे में एको रुपया रही नाय वही दिन। हम चोरा लुकाए के 1000 रुपया अपने बनवारी के चोरी धरे रहेन, वही रुपया के इनके बूढ़ा के दवाई कराएन, तबो ई बुढ़िया कौनो एहसान नान। बतावा बहिनी, इतनी दूर अपने हम नैहरे गए रहेन, 100 रुपया लइके चली गएन हैं केरावा भारा, वही 100 रुपया में हम देहेन। अपने नैहरे के हम कुछ लयो नाय गएन, हमरे भौजी के छोट छोट नान नान के दहरे हैं। बतावा, जैसे हम पहुँचन वैसे बुआ बुआ कह के हमरे आगे आइ गए, हमारे भतीजे खड़ा होइ गए, हमार मुँह लखई लागे। मारे शरम के अपने भतीजन का हम ज्यादा खेलौबो बलाउब नाय केहेन कि बतावा हम कुछ लायन नाय नान नान के दहरन के ताए। बतावा ललका दखिनहा, नहीं बूढ़े के ताए तो दवाई ना कराए होई तो हमरे लगे रुपया रहत चाही जौन लइ जाइत अपने नैहरे हम। अब काव बताई हम अपने दिन के हाल। अपने बूढ़ा के साथे बहिनी हम चाहे जतना कइ दी, चाहे आपन हम मुड़वे कटाए दी, हमार बूढ़ा कबो हमार बखान नाय करती। अब यही जगह इनके बिटिया करे होते तो कौनो घर बाकी ना रहत जाने से। ये जाती एक एक घरे बताए के अउती कि हमार बिटिया तना हमरे साथे कइ के गए। बतावा, ये बूढ़ा ऐसे हमरे साथे करत ही, कौन हौसला इनकी ताई जागे हमरे। अरे बड़की जिज्जी, तू ठीक है कहत है, बतावा राम के मर्जी, हमरे तो बूढ़े नाय ना, बूढ़ा क हाल जनबे नाय करित। नाही दखिनहा बहिनी, पूछ लिया बूढ़ा से, तोरे सामने में है, इतना हम इनके सथवा कइ के गएन कि नाय गएन। अरे अम्मा, इतना तना बड़की जिज्जी तोरे साथे किही, बतावा तू एक्को दाँय सांस लिहू नाय, ये बताओ कि मोटकी नैहरे गए। हाँ अम्मा, इहे कहिउ तू कि मोटकी के बलाए दिया के संदेश देवाई के नैहरे गया है। बतावा, तुमको यस करे के चाही? बतावा बड़की जिज्जी, इतना इतना तोरे साथे कइ दियती हैं, केहू पतुआ करे? हम तो जानत रहन बड़की जिज्जी में गलती है, लेकिन नाही अम्मा, आज जान गएन अम्मा, तुहिन में गलती है। बतावा बड़की जिज्जी के बिटिया खानी मनतू, तो अम्मा ना कहती तुमका, मोहाती ना, मनती जनती ना, सम्मान ना देती। तबो बड़की जिज्जी तोहरे साथे अम्मा बहुत करती हैं। बतावा, यस केहू पतुआ करे ना? नहीं अपने मुँहे बताए दिया अम्मा, इतना बड़की जिज्जी बतिया कहीं सही है कि ना है? अरे ललका दखिनहा बहिनी, मोटकी जितना कहती है सब ठीक है कहती है, केहे बाय उतना हम एहसान ओके ना भुलाबे, सिर्फ ओके बखनवा नाय करित बस। का बताई ललका बहिनी, हमरे खेतवा में पाता बहुत जोर भा है। कलिहे उहे सहिंदवा लाइन बनाए के खाए लेहन बहिनी रतिया मा। अरे बहिनी, सबेरवे से तो हमार तबियतिया बहुत खराब होइ गए। ये कहती है मोटकी उल्टा सीधा खाए ही। मोटका रहत ही तो उल्टी सीधी हमें चीज नाय देती खाए पिए का कि अम्मा बीमार होइ जइहैं। लेकिन ललका बहिनी, दवाइया खाए रहेन बहिनी 1 घंटा पहिले, अब आराम मिलत है ललका बहिनी। अरे अम्मा, बड़की जिज्जी के बिटिया के नाय मोहावा करा, वो तुमका अपने महतारी के नाय मोहइहैं। बतावा अम्मा, अपने के नाय मोहावा करा, बिटिया के नाही। अरे ललका बहिनी, ठीक है कहत है, अब से अपने मोटकी पतोहिया का अपने बिटियो से ज्यादा हम मानब और मोहाब, अपने बिटियो से ज्यादा इज्जत दियब अपने मोटका पतोहिया का। अरे अम्मा, तू इतना ही कह दिहू, चाहे इज्जतिया दिया या ना दिया, हमार जियरा में इतनी खुशी उठ गई अम्मा, जैसे लहर मारत है मारे खुशी के। 100 100 साल जियो हमारी सासू जी, 100 100 साल जियो हमारी सासू जी। हमको लागे माँ से प्यारी सासू जी, 100 100 साल जियो हमारी सासू जी। हमको लागे माँ से प्यारी सासू जी, 100 100 साल जियो हमारी सासू जी, 100 100 साल जियो हमारी सासू जी। आई हो मोरे बपई, अपने मोटकी पतोहिया के हम समझिन न पाएन, आज हम जान गएन हमार मोटकी पतोहिया इतनी लायक यह है। और पतोहिया यहाँ कहिहैं ये बुढ़िया से कितनी जल्दी जंजाल छूटे, ये बुढ़िया कितनी जल्दी उच्छिन्न होइ जाए, लेकिन हमार मोटकी पतोहिया क नाय सोचिस। बतावा बहिनी, हमार मोटकी पतोहिया कहत है 100 100 साल जियो हमारी सासू जी, हमको लागे माँ से प्यारी सासू जी। बतावा बहिनी, हमार पतोहिया इतना हमें इज्जत देती है। अब अपने पतोहू का हम मोटका का कबो भुलाब ना, अब अपने आँखी के पलक पर राखब अपने पतोहू का। देखती है बहिनी हरो, सास पतोह राजी तो का करिहैं काजी। अब हमार जाए के टाइम होइ गए बहिनी हरो, बाय बाय। ललका बहिनी के साथ हमहू जात ही बहिनी, लेकिन हमार चैनल सब्सक्राइब ऑल पर जरूर सेट कर दिया जाए, ठीक है? जहिया हर एक वीडियो सबसे पहले आप सबके पास हमारे पहुँचत रहे। और प्यार दिया, दुलार दिया, आशीर्वाद दिया, जहिया यही तरह हर एक वीडियो आप सबके पास पहुँचावत रही। और किस वीडियो आप सबका चाहिए, ओका कमेंट में जरूर बतावत जाए। बाय बाय भैया बहिनी हरो।